तोहरी लेखपाले कैसी तैसी करे ससुर दलिद्दर, हर कमवे खरती इन्हें खर्चा बर्चा दइ दियो, खर्चा बर्चा चाहिए इन्हें। रुपया नाचे गाए खरती आवत है ससुर नहीं का अपराधी। आज तोहार ऊ हाल कइ के छोड़ब ना लेखपाल साहेब कि आपन तनखाह निकाले खरती तू 100-150 दाईं सोचबो। हम्मै छोड़ दियो बिगाड़ू नाई, अबहीं तोहैं लेखपाल के पावर पता नाई है। हमार लिखा राष्ट्रपति नाई काट सकते, राष्ट्रपति। तोहैं हम भूमिहीन कइ के छोड़ब, भीख मंगबो तू, एका जान लियो। पहिले हियाँ से जिंदा बच के तो देखाओ, तब तो तू लेखपाली करबो। आज के बाद तुहें हम गुनिया उठावे लायक ना छोड़ब, लूला कइ देब लूला। ससुर नहीं के कम कर, एक ठो कागज खरती 1.5 महीना से हम पागल असन के पाछे पाछे घूमित है, इनके बयार बहत है। मनिया सारे तोरे हिस्सा हंसिया मा से हमें पावे के है, हमार आपन खेत होए। कागज न देबो तो खेतवा हमार उड़ जाई। हमहू तो देखी कैसा भूमिहीन तू करत हो। अरे केहू सुनत हो तो बचा लियो भैया, हमें ई बौरान है, मार डारी हमें आ दादा। बिगाड़ू, तोहरे ऊपर दई कुवत है नास मनई के, लेखपाल के तू ई हाल किया हो, तुहे नाई कुछ अंदाजा है लेखपाल के माने का होत है? इज्जत से छोड़िन दिहो या नहीं, ना अब कुछ दूसर होए लागी हियाँ, छुअर सारे जल्दी। हे प्रधान, जो आपन इज्जत चाहत हो तो शराफत से लौट जाओ, जौनी आए है, ना बस तोहरो इहे हाल करब हम। एक्का उठाए उठाए नाई राखब, कसम खाए कहित है। तुहूँ तो आज 20 रोज से चिरौरी करित बा, तब नाई कह पा रहा इनसे कि उ सनका तरी मनई हमार ठीक कइ जाई, हैं? तू हमार नाई सुने तो हम तोहार नाई सुनब। भाग जाओ यहाँ से। हे काका, अरे जल्दी आओ यार, दौड़ जाओ, नाई तो भारी बवाल होइ जाई अब्बे हो। काका आवे चाहे आवे काकी, बिगाड़ू इन्हें बिना अधमरा कइ देहे, ना छोड़िहैं, ना छोड़िहैं, ना छोड़िहैं। पिछले 1.5 महीना से हम पागल इस चक्कर काटत रहेन, तब तू अन्हरान रहे हो। काका काकी हेराइ गए रहे, तब नाई आए पाए रहा बोले। ये बहुत अड़बंगे लाग गए बिगाड़ू भैया, छोड़ दियो यार, छोड़ दियो, हमरे घर दुआर मेहरारू लड़के हैं यार, जिए खाए दियो हमहू कहिया। हे काका, अरे जनवा से हम थोड़ा जात है यार, थोड़ा जल्दी चलाओ भैया, यहाँ मामला गंभीर होन जात है। अच्छा बिगाड़ू, अब इज्जत से लेखपाल साहब का छोड़ दो, दूर हटो जल्दी। होइगा मतलब भरे तन के, अब एक्कौ लात मारे भर ना ठीक ना खाई। नहीं काका, छोड़ तो ना पाइब, तोहार जौन मन कहे तवन कह डारो। काहे से कि हमें ये भूजिन नाई है, कलहरिन है, कलहरिन है बालू गरमाए के। यका खरती ना जितना सजा मिले चाही, तवन दइ के तब छोड़ब कि उमिर मा केहू का हमें परेशान न करें। यही से हमरे सब दियर कह के आन है रे बौरहा, समझे तैयार नाई है। मतलब भरेक अदह चुका हवन है। अब छोड़ दो भैया, मनई होइहैं तो यह हमें दोबारा नाई करिहैं। अरे जाए दो चिरौंजी काका, कहाँ से बतुआत है? मनई हुए, मनई नाई हुए। जैसा ये लेखपाली के कुर्सी बैठे, तैसा गवर्नमेंट होइ गए है। अब ये जहाँ दस्तखत कर दिया है, जहाँ दुई अक्षर लिख दिया है, उहे होइ जाई इनके समझ से। तो उ फितूर इनके बहरे निकारब बहुत ज्यादा जरूरी है। उ सब तोहार बात ठीक है बिगाड़ू, कुछ होइ जाए तो ये सरकारी मुलाजिम हुए भैया, अब कुछ ऊंच नीच होइ गए तब घरा भर जियल कटबो ससुर। अब इन्हें छोड़ दे, तका सहूलियत से बात कीन जाए कि तुहें काहे परेशान कीन है। ये बातचीत मनई होते तो हमार काम कइ दे होते, ई नौबतिये ना आवत। बातचीत मनई होबे न करे, ये लाते भूत हुए, ओका नीक के उतार दे पहिले, तब बैठ के बतुआओ जितना बतुआए कोई। और हमें फांसी डामर के कौनो चिंता नाई है, हम क्रांतिकारी हो चुका हन, अब जौन हुआ फिर तौन होइ जाए सारे। अच्छा भैया बिगाड़ू, जवन तू समझत बुझत हो, उहे समझ के इन्हें छोड़ दियो, अब रहा जो भैया। बिगाड़ू, काहे बौरान हो? काहे कहिया तू सरकारी आदमी के हमार के आन्हर कर दिया बिना मतलब के? काका, दुई ठो भैंस खरीदे खरती हमें बैंक से लोन चाहत रहा, तो ऐसा कहीं खेतौनी के नकल ले आओ। वह खेतौनी के नकल खरती आज 1.5 महीना से इनके पाछे पाछे हम घूमित है। कौनो कर्मे ये हमार नकल दिए तैयार नाई रहे, रोज 13 9 22 पढ़ावत है हमें। आज गाँव किनारे मिले तो कहत है खर्चा बर्चा दे दियो। जब खर्चा बर्चा चाहत रहा सार, तब 1.5 महीना पहले बताइ देहो तो वही लगा दे लेके अपन फुर्सत लेइत हम। काहे के हमें दौड़ाई है? जब दौड़ाए न होते, इतना परेशान न किहे होते, तब इतना कैसे पौते खाए भरे कहिया? कहो लेखपाल साहब, तुहें सबका सरकार तनख्वाह नाई देत काम करे खरती हो? काहे कहिया पब्लिक से ई 100-100, 200-200 रुपया उगाहनी करत हो तू? हाँ, शर्म नाई लागत तोहरे? काका, तू तो गजबे बतुआए लाग गयो है यार। मने तनख्वाह है, उसे केहू पेट भरा है? यह ऊपरी कमाई जौन होत है, यही से सबका खर्चा खुराकी चलत है काका। यका खरती बेचारे के मारे आन्हर कइ दिन, कौनो तरीका होत है काका? जब तनख्वाह से पेट भरते नहीं, तब नौकरिया का घंटा हिलावे खातिर करत हैं, चाकू छुरी ले लें, पिस्तौल बंदूक, कहूँ मूजा गन्नम लुका के बैठे राहजनी करें। चले वह कहानी बतुआ बिना मतलब का, या साहब प्रधान मुँह बंद करके खड़ा रहो, जहाँ खड़ा ना ठीक ना खाई बताई देत है भाई। हे बाबू, तोरे सब बाद में लड़ भिड़ लियो, पहले हमरे कुछ दवाई के इंतजाम कर दो, हमार बहुत बुरा हाल है। तोहार करनिये वैसा है लेखपाल साहब, तब का करे? हर मनई का तू एक्के डंडा से हाँके के कोशिश करत है, नाई देखबो आदमी कैसा है, कौने विचारधारा का है, सनपतिहा तो नाई है, कहूँ मारन लागे गिराए के। तुहें समझ बूझ के काम करे चाहिए का हो। चिरौंजी का कुछ छोड़ा बिना मतलब के, बस कहीं बाद में कीन जाई इनसे। ए बिगाड़ू भैया, तू एक काम करो, तू ही मारे हो तो तू ही इनका दवाइयो कराओ, लइके चलो अपने मोहारे बैठाओ, इन्हें थोड़ा हरदी दूध गरम करके पियाओ, इनका दर्द कम होए, ओकरे बाद मस्किनवा जाए के इनका दवाई वाई लाए के इन्हें दियो। एका कह डारे, ओका बताए जैसे ना ठीक ना खाई बिगाड़ू। पहिले हमार खेतौनी के नकल दिए, ओकरे बादे कुछ होई। अने दिया थे भैया, पहले लिखा लायक तो कह दियो, हमें हमार हथवा काम नाई करत है। चलो उठो, चलो, चलो मुहारे बैठो।